हाँ रे मोरे बप्पा रे बप्पा, हाँ रे मोरी मैया, हाँ रे हमार दादा, ई मेर तरबूजा दादा, ई कवन डिजाइन के तरबूजा बोए बा? अइसन तरबूजा तो हम अपने पूरे जिंदगानी में नाहीं देखन दादा रे दादा। ई देखनहिया भतार काटी बुढ़वा कवन मेर खरबूजा बोए बा, बाप रे बाप, एतना मस्त खरबूजा फरा बा, रामो राम। कहत है का 100 टाली ले नाहीं निकली यहाँ से वहाँ तक बोए बा 4 बीघा, हाँ। अरे दादा रे दादा, हमार देखते अखिया तो एकदम गनगनाए लाग पूरा देहिया। लागत है अब्बा अखिया निकल के ही गिर जाई, बाप रे बाप, एकदम उजरौटी लाग बाटा खरबूजवा। लेकिन रोज रोज देखनहिया मिला त कहियो हमसे नाई कहे, "जिज्जी हो, हमार बुढ़वा एतना नीक खरबूजा बोए बाटे कि जिज्जी हो, तुहें लाई खियाई देब, नाई चल के देखाई देब।" कहियो नाई कहिस, कहियो चर्चा नाई करिस, हैं। हमरे सबके कउनो खेत में कउनो सामान बोए रहत, राम जाने कहाँ के दुआरी माटी खोद डारत है। ई देखनहिया जौन घुघटारी बा, हैं, लेवे क दाईं अपना आई और देवे क दाईं कहिया हमार सास ससुर मालिक हैं, भतार काटा नहीं काए। बाप रे बाप, अगर हम ना आए होतियों तो जाने भगवान ही हमरे हाथ से खरबूजा कुल जात निकल, कुल बुढ़वा बेच डारत, हम्मे एक्को खरबूजा नाहीं मिलत है। लेकिन रह जा, आज मिला बा मौका, आज मिला बा मौका तो एका गवाइब नहीं, आज जितना खा पाइब खाब और लइके जाब दादा, भर ही घरा खाब 2-3 दिन। अब भैया बाबू लोग, कहे विश्वास नाई होई ना, जब तक भर एकरे खेत में खरबूजा रही, तब तक भर हम रोज आइब, रोज ले ले जाब, रोज खाब, खाना नाई बनाइब, जब तक एकरे खेत में तरबूजा, खरबूजा फरा रही। रामो राम कहत हई, अइसन तरबूजा है, छोटे से लइके हमरे त चार पाँच ठी लड़के बच्चे होइ गइन, का नैहरे में, का ससुरे में, अइसन खरबूजा हम केहू के बोवत नाई देखेन दादा, केहू के। आज देखेन तो दादा, ई कन्फ्यूजन रहा कि तरबूजा हुए कि खरबूजा हुए कि कउनो दूसर आइटम हुए, हमरा तो दिमागवा में नाई घुसत रहा। आज बह बिध तूरा, बह बिध तूरा, आज देखी त कोई हमें रोके वाला रहा। जाने भगवान कहते जब तक हमार काया नाई भर जाए तब तक भर हम तूरब। अरे हे किया हुआ हो हमरा खरबूजवा खेतवा में, किया हुआ दादा, के बा हो, किया हुआ देखात बाटे, खड़ा बाटे, किया हुआ बताइबा हो? हाँ? अरे मोरी मैया हो मैया, अरे हमार बपई हो, अब तो देखनहिया पकड़ ली भतरा काटी, अब जाए पूरा गउँवा में बताई दी कि बड़की जिज्जी हमार खरबूजवा चोरावत रही। अरे मोरी मैया, हमार बड़ा बदनामी करी भतरा काटी। अरे भैया बाबू लोग, आपे सब बताओ दादा, कहाँ लुकाई, कहाँ भाग के जाई रे मोरी मैया, देखनहिया देख ली तो राम जाने, पूरा हमें गन्हवाई दी पूरा गउँवा भर में, जनबे करत बाट ढारत है ई, जौन बाटे करियठी। अरे हे मोरी मैया, बहिन ही रहिन खेतवा में, कहाँ चला गइन इतना जल्दी, किए रहा दादा हमरे खरबूजवा खेतवा में आए। चलो कउनो बात नाई, चला गइन ठीक करिन दादा, नाई तो होइ जाए दो चार झपट्टा। चला ठीक है, महुआ जाए बटवाई दी, ओकरे बाद खाना पीना खाई के, हाँ, आराम करी। अरे मोरी मैया हो, गए, गए भतरा काटी, भल कहा देखिस नाई। आज भगवान हम्मे तू बचाई लिहे, भगवान एकदम साफे साफ बचाई लिहे। और का कही, हमार नसीब, हमार तकदीर सोझ रहा, जवन आज दादा हम बच गए देखनहिया का आँखी से, नाई तो राम जाने किया काट काट गरियावत दादा रे दादा। छी! अजा भतरा काटा बन तुहें छिकी आवे के रहा। यह जो कहत बा नखुनवा काट के बहाई दी। अरे किया हुआ दादा छींकत बाटे हमरे खेतवा में, हमार पूरा खेतवा सत्यानाश बर्बाद कर डालत बा। किया हुआ दादा? हाय रे मोरी मैया, हाय रे हमार बपई, बड़की जिज्जी तू हा दादा। हम तुहें अस नाई जानत रहन जिज्जी कि हमार खरबूजवा चोरावे आवत है, बाप रे बाप। अरे हमार जिज्जी कहे होतू तो दई दी, तो दई दी, दो चार ठी खाए ले होतू भर पेट जिज्जी हो। का करी कुल करम चली गई उ करे। हाँ? कौन जिज्जी रे, कौन बड़की जिज्जी? हम कौनो बड़की जिज्जी नाई होई रे, जिज्जी नाई होई, बरम होई, बरम, बरम, बरम रे, बरम होई। तोका छोड़ब नाई, तोका धरब, धरब, धरब रे, तोका बर्बाद करे खरते आई, मिटवे खरते आई। हम बरम होई, बरम, हम जिज्जी उज्जी नाई होई। हाँ? अरे बरम देवता, तब तू खरबूजा खाती हो? दुष्ट नारी, मेरे को साथ मजाक करवाती है रे, मजाक करवाती है, हाँ? मैं खरबूजा खाती हूँ रे, खरबूजा खाती हूँ। अब मैं तेरे को भस्म कर दूँ, जला दूंगी, तेरे को जला दूंगी रे, जला दूंगी, बर्बाद कर दूंगी, मिटा दूंगी तेरे को जड़ से ही। हाँ, पहले खेत जलाए, फिर घर दिए जलाए, फिर तोर परिवार जलाए रे, परिवार बर्बाद करब। अरे बरम महाराज, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, बहुत बड़ी भूल होइ गई, माफ कर दो बरम महाराज, ऐसे अब नाई कहब तुहे बरम महाराज, अब नाई कहब ऐसे तुहे, बचाई ले हमरे खेत बारी, घर दुआर, लड़कन बच्चन के बरम महाराज, इतना ना हमरे सबके, हमरे सब ऐसे गरीब हई। तोर, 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 तोर पटीदार चाहत बाटे बर्बाद उही कहे समय आ है रे, पूजा पाठ देहे बा तब हम तोरे लगे आ है। तोर पटदार, तोर पटदार तोका बर्बाद करब लपटियान बाटे। बरम महाराज, तू कैसे जाबो, बताई दियो, कवन पूजा पाठ लेबो, का तुहे चाही, बताई दियो बरम महाराज। तब सुन, जौन हम कहत है, ओका तोका करे के पड़ी है। रोज रोज दुई खरबूजा संझा सबेरे मोटकी घरे पहुँचावा करे, ठीक बाटे? हम छोड़ के चली जाब तोर फरफंद, ठीक है? अरे बरम महाराज, दू दू का, चार चार खरबूजा रोज दुनो जून पहुँचावा करब, लेकिन बरम महाराज, छोड़ दियो हमरे सबका, हमरे सबके बर्बाद ना करो। अरे बड़की अम्मा, या तू का करत हो? हम घरा कब से तुम्हें ढूंढत रहे ने। कवन बड़की अम्मा रे, कवन बड़की अम्मा? हम बड़की अम्मा अम्मा नाई है रे, बरम होई, बरम, बरम, बरम। अरे बरम महाराज, हंसी से तो बरम महाराज नाई लागत है, जैसे लागत है कि चुड़ैल हुआ। दुष्ट बालक, मेरे को साथ मजाक करता है, मैं तेरे को अभी खत्म कर दूंगा, जान से खत्म कर दूंगा रे, जान से। अरे नाई बरम महाराज, हमार लड़का बा, गलती कइ के माफ कइ दियो। अबहिन छोट बाटे, ओकरे दिमाग नाई बाटे, माफ कइ दियो। हे बरम महाराज, एक ही गाना सुनाई। ये लड़का बहुत मजाकिया लग रहा है, लगता है। सुना, सुना बालक, सुना एक गाना। काली साड़ी लाई दे बालमू, कमर में छिप जाए, काली साड़ी लाई दे बालमू, कमर में छिप जाए, कमर में छिप जाए, हो कमर में छिप जाए, काली साड़ी लाई दे बालमू, कमर में छिप जाए। उहई सड़िया ससुर मोरे लाए, अरे उहई सड़िया ससुर मोरे लाए, अरे देखे देखे ससिया जरि जाए, काली साड़ी लाई दे बालमू, कमर में छिप जाए, काली साड़ी लाई दे बालमू, कमर में छिप जाए। अरे उहई सड़िया ई जेठ मोरे लावे, उहई सड़िया जेठ मोरे लावे, अरे देखी देखी जेठनिया जरि जाए, काला साड़ी लाई दे बालमू, कमर में छिप जाए, काला साड़ी लाई दे बालमू, कमर में छिप जाए। अरे उहई सड़िया देवर मोरे लावे, अरे देखी देखी देवरनिया जरि जाए, काला साड़ी लाई दे बालमू, कमर में छिप जाए, काला साड़ी लाई दे बालमू, कमर में छिप जाए। अरे उहई सड़िया सैया मोरे लावे, अरे देखी देखी सौतिनिया जरि जाए, काली साड़ी लाई दे बालमू, कमर में छिप जाए, काली साड़ी लाई दे बालमू, कमर में छिप जाए। बरम महाराज, हमार गाना कैसन लागे? बालक, मैं तेरे गाने पे बहुत खुश हूँ, बहुत खुश हूँ। तो बरम महाराज, दे दो 10 रुपया। ठीक है बालक, तेरे को 10 रुपया दिलवा दूंगी। खरबूजा लेके जा मोटकी के घर, मोटकी से बोल दूंगी कि 10 रुपया दे देगी। ठीक है बरम महाराज, हम लेके जात हई। देखो भैया बाबू लोग, घुघुटारा भतार काटो का, अक्को खरबूजा इनके नाई निकलत है। अब ये दोनों जून दो चार चार खरबूजा दिए। भैया बाबू लोग, हमार वीडियो कैसे लाग नाटक वाला? अच्छा लाग हो तो वीडियो को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करियो। ऐसे ही रोज मस्त मस्त वीडियो आप सबके पास लेके आब, ठीक है भैया बाबू लोग।